लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का बात रहा, देख डावता? अरे देखबा हमन तू। अरे का पानी जाते ना, हम अंदरवा पार हो देखी। बैगन। एमा का झांकत हा हो? एमन ये देखत है, ये पर्वत पे परवा पनिया जाए पाए कि ना जाए पाए। ना जाते? तो तू जाके देख ले। अरे हम कहाँ मा हल्पा उरा जो नहीं के छोट भरे गया है। तो तू का करे आया? हमरे गाँव खोइयो ना हुआ तो उठाओ गिरस के चला आया हा। अरे हम विकास भवन से आए ही, जांच करे आए ही। कौन कौन काम भा है, प्रधान कौन कौन काम कराए यहाँ? तो पहला काम प्रधान की ये काम है, पाइप पड़िया है, पार से पार पनिये ना जात। ना जाते? ना। अच्छा, ये काम ना करवाए यहाँ? तो तू देख ले ना घुस के। और का का काम ना करवाए यहाँ प्रधान? अरे राजू, पूरा गौना भर में कौनो काम है ना भा है। कौनो काम ना है भा? ना। खड़ंजा दिखाता है। देख ला। एक साल के बना खड़ंजा, देखा कौनो कंडीशन में है। कहो, 6 महीना प्रधानी रह गए, 4.5 साल में कुछ करोगे ना भाई प्रधान? 4.5 बाद तू आओ, वहाँ जांचो करे तो कौन काम करेंगे? 4.5 बाद आया है, ऊ 4.5 साल बाद। अब जांच करबा, जांच करके अब जानत है, जौन होए का होए, होए, फिर चला जावा, सही रिपोर्ट लाग जाए कि सारा अरे भैया, अब हमारा ट्रांसफर भा है, अब हियाँ आए ही, ऐसे पहले जौन अधिकारी आए रहे, वही देखत रहे, जांच करत रहे। बहुत ट्रांसफर होत रहत अधिकारी, बहुत जने आवत रहत, हम देखे। अरे, अब की हम जांच करके ले जाब, फिर देखिया कैसे काम होत प्रधानी के। और बताओ प्रधानी, कौन कौन काम ना भा है? कोनो काम ना भा, जौन कॉलोनी बनी है, ओकरे ऊपर स्लेपे ना पड़ा, सब वैसे ना है, पन्नी ताल के आवत है। लैट्रिन के पैसा आवत है 2-2, 4-4 साल बाद, और कुछ जने के लैट्रिन बन गया है, आज तक का निकले ना, ना ओका कहाँ बना है, उनका हेरत है, चिराग ले, मोमबत्ती ले। कितना गड्ढा मुक्त, कितना माटी आवा, पता ना का हो जात। और सुनावा, जल्दी हम काले परसों गड्ढा मुक्त के माटी आइस। हाँ। ओका तो गड्ढा एको ना मुक्त भा, भलुक प्रधान के गड्ढा मुक्त होता है। उनके जा देखा घर में धराधर माटी पूरा धमाधम गांजी है सारा। चल, चला प्रधान घर दिखाओ। कार्रवाई कुछ कहे ना पउबा, अबे घरे ले चलबा, हमका वहाँ बेइज्जत करूबा। अरे तुम लेके चला तो, लेके चला, अबे देखा कैसे एक्शन लेते हम। चला तो आज देख ली कितना बड़ा एक्शनदार है। चला प्रधान, आज देखी कितना बड़ा अधिकारी आया है। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। जब तुहिन का अगुआ बन के आगे जाए का, तो हमरा सबका का चूतिया बनाए ले चलता है? अरे तो आगे आगे चला ना। आगे आगे तोका के कमुआ दिखाई देखा था? जांच कराए हो, लिखा तुरंत खोला। हाँ, ये काम तो ना भाई, खड़ंजा पूरा हो। देख लिया, चीन के दीवार आई पूरा। 1 घंटा लिखबा तो कौन जांच करबा? तू एक जांच में तोहार हालत खराब हो जाता। चला आगे लिखा। अच्छा, बाद में। ऊ के के घर आटे हुआ जहाँ से स्टार्ट भा खड़ंजा? तोरे रिश्तेदार के घर आए। अरे राजू, गाँव के हमरे घर आए, और का तोरे जौन सवाल। अरे नाम तो बताओगे? गाउदीन के आटे ऊ। गाउदीन? हाँ, गाउदीन। चला। कैसा लगा मेरा मजाक? ठीक है, आओ। देखत हा, कहूँ रास्ता नहीं बन पावत हा, जांच करत हा, पता नहीं कौन। यह प्रधान घर और देखा पूरी माटी कैसे पटी है। हाँ, चारों तरफ माटी गिरी तो है। गाँव गड्ढा मुक्त होए के बजाय प्रधान के गड्ढा घरे मुक्त हो जाता है। बुलाओ प्रधान को, बुलाओ। तो तू जा बुलावा, हम काहे जा बुलावे? अरे यार, हम अधिकारी यही, केहू घरे में हाले के ना चाहिए। अब तो सब गाँव के मने यहाँ, बुलावा उनका। जा यार राजू, जानता तू बुला के आवा है, पहले से डरावत हाँ, कौन कार्रवाई करिहैं। जा बुला के लावा। जानत रहेन हम इनका अगुआ बनउबा। कैसे कैसे मनई रहत हो? अगुआ का बाटे, का बियाह तय करे जात हाँ? तू यार डराते राजू, वहाँ जैसे डराता है देखवारी का। अरे, मैं डर वाली कौन बात है? देखा तई माटी तोरे इतनी ऊपर गिरा है लेकिन हमका भरोसा ना, ना तू कुछ कार्रवाई कर। अब हम देखा कितना बड़ा एक्शन लेत प्रधान खिलाफ। चलो देखी, तू तो सामने सबूत है। देखा ता हुआँ सुआँ माटी पूरा भरा भरा मुच गिरा है और यारू देख ले आगो पोर्चो पटिया है पूरा। अरे यही ताई तो हम जांच करे आए ही, 40 लाख के बिल लगवाए यहाँ, माटी गिरवाए यहाँ, गड्ढा मुक्त करे के ताई गाँव में। और सारा देखत ही जितना गड्ढा मुक्त तो अपन घरे करत हाँ मुक्त है। चला अबे तोहार भाषण न सुनब, हम देखी कौन कार्रवाई करबा। प्रधान जी आओ, ओ प्रधान जी। का हो? वाह, हुआँ जौन है, बुलावत है आपका सब। के बुलावत है? विधानसभा से अधिकारी आवा है, आपके ऊपर जांच बैठी है। विधानसभा से, विकास भवन से, तुम जौन है हमारे यहाँ। अरे अब उन्हीं दादा सब आपन ब्यौरा बताए हैं, हमका का मालूम। तोहरे सब हमका लागत है खा लेबे प्रधानी हमारे। अब चला तुम देखा हुआँ। चला देखी। आवा। आपके ऊपर हुए कार्रवाई। हैं? एको काम करे ना है ना ढंग के। आज कमवत करते ही और कौन काम करी साहब? नमस्कार। ये बताओ, इतनी माटी तू गिराए देहा हियाँ, हाँ। और जौन खड़ंजा मुक्त और जौन है गड्ढा मुक्त करवावे के रहा, वो माटी कहाँ गए? खड़ंजा मुक्त ना होते, गड्ढा मुक्त होत है। अरे, खड़ंजवे में तो गड्ढा रहा, वही तो मुक्त करवावे के रहा। तू ज्यादा ज्ञानी देखत है, कब से ज्ञान बांटत सुन के आ तू। कार्रवाई करा बस, हम एक चीज पे आए, कार्रवाई खाली मांगत है बस, और कुछ ना। अरे, तो हमारी प्रधान की बात हो रही है ना, बीच में क्यों बोल रहे हो? सामने आए के कार्रवाई करा। प्रधान जी, बताइए, ये माटी कैसे गिरी यहाँ पे? अरे, ट्रैक्टर से गिरी और कैसे से गिरी? डंफर से गिरी। तो ये मिट्टी का बिल तो तुम लगाए हो वहाँ विकास भवन में? बिल देखे चक्कर में आया कि लिखे आया है? प्रधान जी, पहले इनके मुंह बंद करवावा, कब से गचर गचर छाटे यहाँ ये। रुका, रुका, हम अब इनके मुंह बंद करवा दी, परेशान ना हो। हाँ, बिल्कुल, मुंह बंद करवाओ। तू दोनों जने चला। सुना, तू दोनों जने। हाँ। ले एका पकड़ा और संझा क जाए के नहीं अपन पार्टी सार्टी करा, अब दुनिया भर के चक्कर में ना पड़ा। ठीक है प्रधान जी, ठीक है प्रधान जी। प्रधान जी, जानता है? हाँ। चला, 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 हम सब, हम जाते हैं, कहाँ बहुत काम भा। प्रधान जी, परेशान ना हुआ, बहुत काम भा, बहुत जने जाँच करे आवत हैं, काम बहुत भा, ऐसा कुछ कह ना पाई है तुम्हारे। जानता है? हाँ। ये मटिया तलाए खन के आई, हमरे सब रात भर एमन काम करे रहे राजू, और जानता है इतना हमरे के यहाँ कॉलोनी बना है कि साला मड़हा दिखाई न पड़े, और लैटरिन इतना बना है कि आदमी खेते में ना आगे जात, केहू देख ना पावत कब लैटरिन के हग लेता है। पूरा गाँव लोहिया, लोहिया। अब जानता है, हमरे सब जाते ही, हमरे सबके काम होइ गया, तू अपन ये जौन मन का काम करा, ये कौनो टेंशन ना है, कौनो कार्रवाई प्रधान जी के साथ होए के ना चाहिए, ना इनके खिलाफ हो, तोरे ऊपर कार्रवाई करब, घूस मांगत रहे तू, आओ चलिए। चला, चलते हैं प्रधान जी। वाह, जा, जा। जानता साहब? हाँ। जौन लिखे पढ़े कोई लिख पढ़ जा फिर। अरे का लिखी पढ़ी, जब तोरे ही एक मनई नोट सूंघ सूंघ के बदल जाए वाले मनई यहाँ, ओकर देखत ही कार्रवाई पहले न होई गए कि मटिए ना अपन घरा न पाटा, खड़ंजो खोदवा के मन कहा दूसर का तल्लो लदवाए लिया। तो हाँ क्यों बाल बाका कह ना सकत, प्रधानी करा दबाए के, जिया खा कमा आराम से। हन बदलिए, नाहीं तो खड़े खड़े अभी 40-50 हजार रुपया कमाई होइ जात है। सारे ने हैं अद्धी पे बिकाई के सारे ने। बतावा, तब का आपके प्रधान का बिगाड़ ले हिया? ऐसे प्रधान खात कमात रही है।